साले यूपी पुलिस वाले के पर्स लेके भाग गए। पर्स निकाल, पर्स, पर्स, पर्स। साहब, महू कहता तो मार लेत का रहपट, कहता तो एक रहपट महू मार लेत। मार पप्पू, मार एक झापड़। सारे नहीं तो भाग, भाग सारे। उत्तर प्रदेश पुलिस के पर्स चोराए ना तो जान से मार देबै। अरे यार पप्पू, एमन तो एक्को रुपया है ये नहीं बटे। अरे साहब, ये पैसा कहाँ रहा? तब काहे इतना देर तक परेशान करवाया? अरे साहब, पर्स तो पर्स है, पैसा रहा चाहे जिन रहा। तब बुलाए का दे दी? हाँ, बुलाई देखो। अरे चोर, या। का साहेब? पर्स आपन थाम। Thank you साहब। अरे यार पप्पू, तहरे पर्स में तो एको रुपये नहीं बा। हमरे पर्स में ना 500-500, 1000-1000 का नोट भरी बाटे। अच्छा साहब, निकाला देखी पर्सिया। ला देखा। पर्स ही नहीं बा। हाँ, दिलई भाग वाला गता। ये विधायक के एरिया हियाँ के बोले ना, विधायक के लड़का है कि बोले वाला नहीं हियाँ दे। कहाँ से आवाज आ रही है? साहब, मुझे लग रहा है इसी घर में से आ रही है आवाज। बोलने से पहले थूक लिया करो। साहब, पान खाए हैं, आप तो बनारसी पान खाए हैं, हम तो चूना डोडा वाला खाए हैं। बोलते समय तुम थूक दिया करो। खा, खा, खा। हाँ, अब बोलो। साहब, मुझे लग रहा है इसी घर में कुछ हो रहा है और बहुत इसमें कांड हुआ है, हमें लग रहा है। वो लड़की का आवाज आ रहा है साहब। लड़की की आवाज आ रही है? हाँ साहब। वो भी चुलबुल पांडे के इलाके में आवाज आ रही है। साहब, जरा देखी का? रुक बे, पहले पान तो खाई ले। क्या साहब, खाई ले। का, मुझे यकीन है कि यही कमरा है, मुझे लग रहा है यही कमरा है। चलिए। आवाज लगा सर। लगाओ। हाँ, कौन है बे? निकल बाहर, निकल बाहर। हाँ बे, कौन है? निकल बे यहाँ पे से, निकल। साहब, पहचाने? नहीं। ये विधायक का लड़का है, वो भी लड़की छेड़ रहा है। अच्छा। अबे छोड़ बे, छोड़। भाग, भाग, भाग। ए, हवलदार दरोगा आके विधायक एरिया में गुंडई कर रहे हैं। कहता साहब, जाए तो हम उनके यहाँ ना निपटिन लेट। ठीक बा जे, जाए लेकिन मार के आए। ठीक साहब, जाए। जे। तुम विधायक हो के तो विधायक लड़के तो तुम यहाँ पे लड़की छेड़े हो? क्या समझ रहे हो अपने आप को, हाँ? क्या समझ रहे हो? मरी जा। साहब, विधायक लड़का हम मारे के मन नहीं करे। जाई हम? जा साहब, देखत से। विधायक के लड़का होके लड़के छेड़त ह। अरे, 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 अरे। साहब, मारा कैसे चलाया? विधायक के लौंडा रहा, का मारी? मारा ना कि मार खा के चलाया तू। तोसे के बताए से? साहब, पहले का समय मार खावा ना। काहे बताए नहीं बे? का बताई साहब, पहले तू उठर भाग जाए तो कहाँ बताई थे हम? बताओ भाई। साहब, कहा थे जब सरकार ये तुम्हें राइफल दिया है तो हमें तो ये दे के घुमा रहे हो तुम डंडा। दे राइफलवा थमा। रहत, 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 हमें मार देत। लेकिन साहब, मारना तो सीधा खोपड़ी मारना साले को। ओए। साहब। हाँ। विधायक लड़के तो गोली मार रहे तू। हाँ। लेकिन एकर एफआईआर होए, कैसे होए तब? एफआईआर लिख, कॉपी कलम निकाला। अच्छा। का बोले? लिख, लिख। विधायक का लड़का लड़की को छेड़ रहा था, लड़के ने गोली मार दिए। विधायक का लड़का का लड़का लड़की को छेड़ रहा था। लड़की को छेड़ रहा था। लड़की ने गोली मार दिया। लड़की ने गोली मार दी साहब, लेकिन तो गोली साहब मारे हैं। ई तो हमहिन तोका पता बा ना, कि सरवा के नहीं पता बा। अरे राइट बोला साहब, राइट। हाँ। बस साहब, होइ गया, तो हमसे काम होइ गया साहब। अब साहब, लागत तू आज पैदल दौड़ा दौड़ मार डलबा हमके तू। गाड़ी वाड़ी साहब अच्छी व्यवस्था करते हैं तो। पप्पू रुक, दुइ कदम पैदल न चले के पड़े, हम गाड़ी के व्यवस्था करत हई। साहब, देखें अच्छी ते व्यवस्था करें तो। लागत है गाड़ी आवत है। साहब, देखें से। रुक, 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 पप्पू रुक। रुक जा, हम मारब नहीं तो बहन, नुहुर के नुहुर जावे बात है। पप्पू रुक, पहले चालान एकर काट। कॉपी कलम निकाल, कॉपी कलम। रुका साहब। हाँ साहब, बोलें। पप्पू। हाँ साहब। चालान लिख। हाँ, हाँ, बोलो साहब। हेलमेट नाहीं पहिने बा, 1000। 1000 हेलमेट का। अरे, गमछा रंग रंगदारी, 1000 और। प्लस 1000 गमछा का रंगदारी दिखाने का। जूता नाहीं पहिने बा, 1000 जुर्माना और। लगावा साहब, जितना लगावे के ठोक दे। 1000। पैसा कमी नहीं है। अरे साहब, ये तो पैसा का भी दिखा रहा है। पप्पू। हाँ साहब। लिख। हाँ साहब। बलात्कार। अरे साहब, बलात्कार हम किसका किए हैं? चुप, चुप रहो। 302 हत्या। 302 हत्या। चुप बे, बोले मना करा ना। अपहरण 576। अपहरण 576। मॉडिफाई करवाए बाटे, 1000 जुर्माना और लिख। गड़िया साहब? हाँ, गड़िया के। अच्छा, अच्छा साहब, 1000 ही। और साहब? पप्पू। हाँ साहब। प्लेट नंबर ना चेक करा? चेक कर देख ले छिटे। ई तो MH 0 EU 7728 है, ई तो 26/11 हमला आतंकी ताज होटल का है। का साहब? आतंकी घोषित कर। अच्छा, अच्छा, आतंकी घोषित। देशद्रोही। देशद्रोही। अरे साहब, तो भाग गया। भागवत जाए तो गाड़ी तो मिली ना। हाँ साहब, तो बाप तो दरोगा जरूर बना, लेकिन बहुत दिमागदार दरोगा बना साहब। चुलबुल पांडे है। सर साहब, अब कौनो के पैदल जौन चलत रहे, अब ना आई पर गाड़ी बैठ चलब साहब हम पटे। चल साहब, ले छूटा। चला। हाँ, चलो साहब। देखा साहब। साहब, आराम से। आराम से, आराम से। पता चली विधायक लड़का कौन मारे रहा? अगर शाम भरे में ना पता चले, फूंक दे, पूरा एरिया जल जाए, एरिया जल जाए, केहू न बचे। जा पता लगाओ जल्दी। जात है विधायक जी, जब तक आज पता करके ना आउब, तब तक आज आउब न। जा जल्दी आया वापस। तू कहाँ लिया है क्या हमें? के लगे? वह समझ में नहीं आवता, विधायक जी हैं। अच्छा। हम नहीं आवता, हम ये एरिया के विधायक है। अच्छा, कई वोट से जीता रहा तू? 542 वोट से जीता रहे। पप्पू, चहिया पनिया करावत। अच्छा, तो कौने एरिया से है तू विधायक? अरे, अपने जौनपुर एरिया के विधायक है। जौनपुर राम लखन के जाना था तू? हाँ, हाँ, अरे, वो तो हमारे फुआ के जेठानी के नंदी के बेटवा है वो। अरे, वो तो हमार मौसी के बेटवा के नंदी के बेटवा है। अरे, अरे, तब तो रिश्तेदारी में है तब तो। हाँ, ओ, आवा, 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 बैठा, आवा, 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 बैठे, आवा, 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 दरोगा साहब, बैठे, आवा, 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 दरोगा साहब, बैठे। बैठा साहब। बैठे, बैठे। जाता चाय लिया उते, साहब हमके चाय लिया आवा पिए। अच्छा, विधायक जी जाते हैं। ले आवा। काहे भाई खड़ा हो, बैठ जा, बैठ जा, तू बैठ जा, बैठ जा। आओ विधायक जी, बताओ ये हाल समाचार का सब बढ़िया बा, बढ़िया, बढ़िया बाटे। ठीक ठाक बा ना सब? एकदम सब ठीक बैठा टका। साहब। हाँ। हाँ, ये एक होमगार्ड है, लेकिन देखा तो कितना इतनी पहुँच बाटे, विधायक जी लगे तक पहुँच बा हमार। हाँ, पप्पू। हाँ? मगर हम तोका नहीं जाने रहे तो तनी बड़ी पहुँच बाटे। का जानबा साहब? विधायक जी, एहने दिन में तोहरे बेटौनन मारे रहे हैं। दोनों पुलिस वाले। हाँ, ये दोनों पुलिस वाले। ए, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो, खड़ा हो। लड़किया के हमरे मार के आए, रिश्तेदारी जोड़े है, हैं? अरे रिश्तेदार काहे, कैसे तू बिगड़ा जात है? विधायक जी, अगर हम तहरे लड़किया के मारे होबे, तहरे चेला क खांसी आवे लगी। तोहन के हम वर्दी उतरवाई देब, जान से मरवाई देब। तोहन के ई हालत करब कि करे न होए तोहन। वर्दी काहे उतरवाई देबे? वेतन बढ़वाई दे, पोस्टिंग करवाई दे, प्रमोशन करवाई दे, पेंशन वहाँ बढ़वाई दे, काहे वर्दी बढ़वाई दे? और वर्दी उतरवाई के बाद हम उतार देते हैं। नहीं, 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 रह, रह, वर्दी उतरवाई देते हैं। रह, रह, हरकत है। पप्पू, तहार रिश्तेदार बहुत बोलत ही। सही कहत है। अब देखा उत्तर प्रदेश पुलिस तमंचा बोले। साहब कहा था तो हमारा एनकाउंटर बहुत करेंगे, मन कहा था ओका चेलवा के हमहू कइ देइत एनकाउंटर। मरबे? हाँ साहब, बहुत मन कहा था। एक्कै शर्त पे देबे। हाँ साहब। सटीक निशाना एकदम मूड़े पे लागे चाहे। हाँ साहब, एकदम सटीक निशाना लागे साहब, दे दे आज हमहू। लेता हूँ, साध ले। साहब मारी? एकदम सटीक निशाना मूड़े पे लागे चाहे। सही साहब कहा थे आज। साहब रच के गड़बड़ाई गयो हमार रचिए साहब। ऊपर नीचे चलत है। अगली बार निशाना सटीक होई चाहे। हाँ साहब, रिपोर्टिया साहब। एफआईआर लिख। हाँ साहब, रुका रह साहब। हाँ साहब, बोला साहब। विधायक जी ने अपने पीए को सैलरी नहीं दिया। विधायक जी ने अपने पीए को सैलरी नहीं दिया। पीए ने दुस्साहत में आकर पीए ने दुस्साहत करके विधायक जी को गोली मार दिया। विधायक जी को गोली ने मार दिया। बहुत बढ़िया साहब, एकदम रिपोर्टवा एकदम सही लिखा थी साहब आपका। तो चुलबुल पांडे नाम है दरोगा के। हाँ साहब। अगर हमार सबके वीडियो अच्छी लगी हो तो वीडियो कइ दिहा लाइक, चैनल कइ ला फटाफट सब्सक्राइब, ज्यादा से ज्यादा शेयर करा, मौज ला, एंजॉय करा। जय।